बैठो, बैठो बड़की माई, मचियावा पर बैठो। चलो दादा, कम से कम अगौता बैठक तो कहीं। ई तहार लावल मचिया हुआ का दुलहिन? बड़ा सुंदर मचिया है। कहा तो नहीं, कवन कही से कि दुबरान हो? हमार दोसवे और किया है। हे पियऊ दूबर भइलई हो, सौतिनिया के चक्कर में पियऊ दूबर भइलई हो। आह, देखो, फिर कही ऊट पटांग। झूठा मजाक कइ दीत है। अब का मुँह बाई के हमरे वरिया ताकत हो, खाते नहीं? काव खाई भौजी, नून भरे हिउ दलिया मा, तरकरिया मा, कुल मा। हो देखो केतना झूठ बोलत हो देवर हो कि दुश्मन ना सब है। हम्मे सबके घर तहार बड़ाई नाई करे खा, झूठ है झूठ। झउआ भर नून भर दिहे हिउ, उठाई के पूरा डब्बवे झोंक देथु लागत है। हे देवरू, हम तहार नौकरानी बन के नाई आए बाटी। जाओ अपन बियाह गौन कइले, अपने मेहरारू के लइया, तोहरे मन के बनावे खियावे। हम जैसन बनाई त हमरे मर्द का पसंद आवत है। बढ़िया ही चाय चाय करत ही, तने पर सभे कहत है कोयल अस बोली है, बड़ा मीठा आवाज है। रोटी बनावत हूँ तो जार देत हूँ। ए चुप्पे रह, तोहरे घर में केहू का हिम्मत नाई होत कि हम्मे कहि दे कि नीक नाई बनावत हूँ। बना बनावा मिल जात है, दइ दीत है, पिए ले लियो बस। तने पहिया हमसे मीठ मीठ बोलत रहे कि भौजी हो, अपने बहिनिया से हमार बियाह कराई दिहो। यही चाल पर तहार बियाह ना यागी भौर कराई देब। हम्मे तोहरे बहिनिया से बियाह करे का गोरे के नाई उठाए लाए वैसे। हाँ, हाँ, जान परत है कि मने इसे बहावल ही उठाए लेबो नहीं। खबरदार से हमरे बहिन से बियाह हुआ कइके घर मा लायो ना, ई दोनों बहिन मा कर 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 झगड़ा होई। एक्का घर मा नाई निभात। लिया, डेराई गयू, तब्बे तो तू नून भरी भरी हम्मे खवावत हियो। अच्छा, बड़ा हरामी देवर तू हो, जान परत है कि अलगे से तोहरे खनवा मा नून डार दीत है। हे भौजी, जबनिया संभारी के बोलियो। तू पहिले आपन जबनिया संभारी के बोलो, जौना पावत हो तौना हम्मा कहत हो। इज्जत करबो तो इज्जत करब। तुहू भौजी हमार इज्जत अगर करबू तो तोहार इज्जत हमहू करब। हम बड़ी होई के तोहार इज्जत करी कि तू करबो? नाई जानत रहन हम बियाह करे के बाद एतना नरक भोगे पड़ी। तीन ठो तोहरे बड़की माई ही और काकी, उनके लोग तो और भूजे बहाए डारेंगी। ए हे हे, बड़की माई लोग का हमरे कुछ ना कहो, काकी वाकी का, का जाने लिहो तू। जब से दुलहिन बन के आए हो तब से देखी थई तुहा हम, तब से तारी था भौजी, यक्को टोक कहियो ही नाई कहत ही कि अपने बहिनिया से तहार बियाहवा कराई दिया भाई। बस, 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 उहै टीस, उहै टीस तोहरे मारिया डारत है कि काहे नाई अपने बहिनिया से हमार बियाहवा करावत ही। माजियन, सैतियन, बनायन, आ परसे है खाए नाई पावत है, तुरियात है। आवे दियो आज अपने मर्दू से अब तहार हम खबर ली था, अब देखियो ई। अब करवैबू, मरवाए देबू का? आधे का हिस्सेदार होई समझियो। चुपाई मारी के परस दिए बाटी पटीदरवा, जाए के खाओ सारा में। नई नवेली इतनी सुंदर हम आई, हमरे पीछे, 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 पीछे बजगुरिया भय रहा था, हरदम लाग रहा था, लाशा भय है पूरा। हाँ, कायस मुँह बाए रही है, चाहे 50 ठो मछिए घुसर जाए। काहे तहार बहिनिया बड़ी सुंदर ही का, उहो तो ढाका यस मुँह बाए रहेली। लागत है ऊपर वाले हम ही करती वन्हा बनाए हैं। अब्बे अगर हम रोज उठी के और अपने बहिन के तुमसे बियाहे का नाव लिया करी, अब्बे देखो तू रोज कितना खुश रहो, चाहे नून का 10-10 किलो झोंक के दे दी तो गबर गबर खाए लेबो। जब से यह घर में आ है, ये मारे नरक होई गा है, ये मना कहा था दहिजरू पुतऊ देवरू कितना हम मुड़वा पटक पटक रोई। हाय ये बपई। वो देखो, इनका हमरे घर मा नरक होई गा है, रोए गाय का भागल ना बनायो। एक गिलासा दूध बादाम पीस के बगले धरे हियो, इतना मौज काटत हियो, मलगब्बा मारत हियो। तोरे बाप इतना मलगब्बा मारी था। ए हे हे, बापे के ऊपर ना चढ़ो, हम तोहरे बाप का ना कुछ कही था भौजी। कुल तो कहो दहिजरू पुतऊ, अब का बाकी है? फिर शुरू करी तू रोए। एक दाई नहीं, हजार दाई रोए बा। अपने गाँव रहन केतना मौज रहा। सुर्र खेली, कूद कूद खेली, संची खेली, अखमलवर खेली, आठ काठ खेली, चोर सिपाही खेली, गट्टी खेली। यह नरक होई गाय। मना काटे केतना रोई। वह चाहते देवरा कि गाई जोर जोर गाना। एक ठू ढोल मंगाई लियो और जाओ बजा बजा गइबे करो कुलवर। वही लायक देखात हूँ, फायदो होई भैया के। हे आज बुलौले बालिस पटनावा, आज बुलौले बालिस पटनावा, देवरा ढोरी चटनावा, देवरा ढोरी चटनावा। अहे दत खपड़वा, दहिजर पुतवा, गाना गायन है, इना सोचे कि कहियो सही सही लावे से करे लागी, मार मरे छुट्टी पइबो। काहे हरदम हर जबनिये पे दहिजरक पुतवा कहेलू हो? उहे चाहत हूँ तुहा भौजी ओजी हम कुछ ना कही। भगवती गाड़ा चाहे कहू चाहे ना, दहिजरू पुतवा कोनो गारी हो? तोहरे बाप का दहिजरू कही थे और तुहा पुतवा, बस दोनों जोड़ दिहन। काई जानत रहन इतना लड़ देता है। चार अक्षर पढ़ के आए होती तो कुछ बेकार होई जात। भाग जाओ, दिहे बाटी भरी लियो यहाँ से। बड़ा हो हम्मा पाठ पढ़ावे। हमार मर्द नाई कहियो ताना मारत है या हम्मा पढ़ाई का ताना मारत है। ले जाई दूध, दूध हम नाई पियबे का बिख कई दिहो, तू जहर कई दिहो, कर रे दिहो, कर का चाहू। कर का चाहा, तने सोचत अपने बहिनिया के इनसे बियाह कराई दी। ए बाऊ, भौजैया का लाओ मीठ मीठ बोल के फुसलाई, नहीं फुरे नहीं बियाहवा होई। हम बड़ा बौरहा हई, हमें कुल सहे के चाही और आपन उल्लू सीधा करे के चाही, आपन काम निकारे के है। जाओ भाभी, मजाक करत रहन तुहसे हम, और तू सही सही लड़ियो आज हमसे आए। जाओ देवरू, हमहू मजाक करत रहन, और तू हमसे सही सही लड़ेउ आए। ये बहु भौजैया हमरे ही इतना खिलाड़ी ही लागत है। फुराए भौजी, सही कही था, मजाक करत रहन। अरे रुक पुतऊ, तू बड़ा होशियार बनत हो, तुमसे ज्यादा होशियार हम हई। अरे तो भैया हमहू जानत रहन मजाक करत हो, तो हमहू मजाक कइ दिहन है ना। जब तक सरियवा का नंबर नाई पाई जाब, तब तक ऐसे मीठ मीठ इनसे बोलब, जैसे नंबर मिला तैसे वैसे सेटिंग मार लेब, तब देखब ये का बिगाड़त ही। का भाई? यह देखी था भौजी, एकदम लल्लन टाप लागत ही बरवा खोले के बाद। अब गनवा गाई थे तब नाई नीक लागित का? गनवा तो नाई बखाने कहियो। भौजी गाना तो सही बहुत नीक गावेलू। तो खाई लो खनवा, काहे नहीं खात हो? खाई लो हाली से ती। ए भौजी। हाँ, का हुआ बोलो? भौजी अपने बहिनिया का फोन नंबर नाई धरे ही हो? दिहे तो रही जुतवा लुकवावत का नंबर तुहाँ। दिहे तो रही नंबरवा, लेकिन भौजी बरतियम कहूँ हेराई गए रहा, तो हम यह सोचेन कि अच्छा चलो तू तो चलते हो, तुहीं से लई लियब। तब बाऊ पढ़े लिखे नाई है, मोबाइलिया में छापा है, उतार लिहो कहियो। भौजी भैया से हमार बात चलावा करेउ। तू कमन बात? अपनी बहिन मुइला से हमार बियाहवा करावे के। अरे तो देखा तो दिन के दिन घूमत है, दिन में कब्बो मुलाकात होता नाई है, राती में खाली घरे आवत है। किए भैया बहरवा बैठा हम देखेन है। हे देवरू तो तू झट से खाई लो ना, हम जाते ही नहाए, ठीक है? नहाए के जाते ही शैम्पू लाई के बार धोवाए, अब भेज दियो ई। का भौजी? के का कहबो? रिस ना लगवाओ। तोहरे भैया का कही था और क्या का? हम जाई था जब बरवा धोए ले शैम्पुआ से, तो हमार बरवा गम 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 महकी। अब कह दे जा भौजी बोलाई है। और यही ले आई खटिया डरियाई दी, और दोनों जने बैठ के बतुआई ले पेट भर। अहे भौजी, रतिया मा नाई बतुआ तू भैया से? तुहे काहे कोनो भेद बताई हो? दिन भर काम ऐसे करे रही था तोहरे घर में, थकी जाई था तो सूती जाई था। ए बाऊ भौजैया रिसिया जाई तो काम बगड़ी जाई। ठीक है भौजी, ठीक है, जाई थप्पा भैया के पठाई। ये हमारे निक्कू देवरू, यही खटिया धई दी है, वहीं पर बैठब अपने दुल्हा के साथ हवा। ए, तब तो पक्का है आज भौजैया हमार बात बताई भैया से। खा भौजी, ठीक है, अब्बा हम झट्ट से खटिया लाग धई देबै। बकिर भौजी याद राखे हमरो बारे मा, बतुआई लिहो भैया से। हमहू नहाई ही जात रहन, हमरो देहिया बहुत खजुआत है। ए, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, बड़की माई आवत ही। एकर ये बाऊ नरदहवा है, तो भौजाई खाते खाना खात है बाऊ। हाँ बड़की माई, भौजी बहुत नीक खाना बनावत ही ना, यही मारा दुई तीन दाई खाई थे दिनम। खा ले बाऊ, खा ले, नीक तो बनौते ही। हाँ, का करो, एक दिन खाए रही, रोज खाओ तो जानो हाल। बैठो, बैठो बड़की माई, मचियावा पर बैठो। चलो दादा, कम से कम अगौता बैठक तो कहीं। ई तहार लावल मचिया हुआ का दुलहिन? बड़ा सुंदर मचिया है। हाँ, हम ही तो ला है, जब अपना सुंदर है तो सुंदर समनवा नाई लइबा बड़की माई। तब और का, सुंदर तो है ये ही दुलहिन तू। अरे नरदहवा बड़ा भागदार रहा तुहे पाइस। तोहर ही लोग खोपड़ी पे चढ़ाए हो बड़ाई कई कई। आ घाय गई तो कहो का। खाई ले रे हाली बाऊ चिरकहवा, काहे बैठा है? खाई था बड़की माई, खाई था। अरे वाली है तब से ऐसा थरिया हमसे गवाई तो करत है, बिना बात के बात बतवाई डारत है। का करे, सुंदर भौजाई पाए है तो देख देख ही खाई तो और ढेर खाई। अपने भर आयु बड़की माई, और मझिलकी काकी छोटकी काकी काहे नाई लायु? अरे उनके लोग तो हरदम तुहे मोहाती हैं, सोचेली कि हरदम तू ही अखियक समनवा बैठी रहो। बड़की माई, लेकिन तू ही का ढेर मोहाई था हम। हमहू तो तुहे बहुत मोहाई था। या बड़की माई, हमारे पाकल अम्हार खाए के मन कहा था। हे भौजी, पाकल अम्हार तो हम कहो झउआ भर तूर लाई तुहा करती। अच्छा तू देवरू जहाँ बैठा हो चुपाई मार के बैठा रहो, तुझसे नहीं बतवाई था, हम बड़की माई से बतवाई था। ये तो भौजैया कैसे खुश करी। चाहे जवन होए, आज चुप्पे से लुकाई के सुनब कि ये हमरे भाईवा से आपन बात बतवात ही कि हमार बात। काहे अम्हार खाए के मन कहत है दुलहिन? लागत है बड़की माई हम चाचा बने वाला है। फिर देवरा हमरे रिस लगवाइस बड़की माई। अबहीं हम्मे आए आज सात रोज होई के हमरे लड़का है, कहो तू चाचा बने वाला हो। अब बताई तो तुहे पटक देब बब्बा उठाई के। देवरा हरामी हमें उड़ाई दी बड़की माई। पूरे गौवा में हम गन्हाए जाबे जस के सरल मछरी गन्हाए। सभे कहीं नैहरवा से आए रही। अरे रहाई दो दुलहिन, रहाई दो, नाई जानी पावत हो, सोचत है ऐसे कहे के चाही कि हम चाचा बने वाला है। अरे अठवा कठवा कुल पढ़िया है, तब तो कहीं। हमारे मेहर बाऊ खुश करी भौजैया का, गड़बड़ाए दिहन लागत है। कुल नाई जानत दुलहिन। अरे हकुल का नाता नाई कही से। अरे वो हौसला मा होई गए, सोचिस हम चाचा बने वाला है। अरे, अरे बड़की माई, ऐसा, ऐसा देवर रहत है तो भौजाई उड़ाए उठत ही। तो अब भैया ऐसे कह दे कहूँ तो गाँव भर में हल्ला हो जाए कि नहीं? अभी देखत ही हमरे दुल्हा हैरान रहा न कुल हुआ। आज ये देवरू से कहा ना कि खटिया धरो, दोपहर के बैठा हमरे लगे, तनिक दिल का बात बतुआई। का, का बक्की डारैली? अभी तो हम अपने दुल्हा से खुल के बतुआबो नाई किहन कहियो, हो देखो इनके नजर में हम माई बने वाली है। जाई खेलायो, मुँह बाए हो, अगुआरत है। बोल रही है चिरकहवा, ना बोल कुछ। हाँ, कुछ बोली था बड़की माई। अच्छा अब हे, तनी बड़की माई अब तू हो जाओ यहाँ से, हम जाई थे तनी भर शैम्पू ले लइका अपन बार धोवे। हे मेरे मोहाइली। हम तो वैसे सोची थी कि झट्टे से थी शैम्पू लइका बार धोई ली, देवरा खटिया बिछाई दे, दोनों परानी बैठी, दिन भर में 3 बजी, 4 बजी उन्हें देखा चाही था, एको बाजी वो घर में ना आई हलता। सोची था कि नहीं, नहीं आए बाटी, 3-4 बजी देखे पाई जावा करी, घर में आ जावा करन जो। अच्छा दुल्हनिया, तो हम कह देब नरदहवा से कि 2-3 बजी घर में जाल कर दुल्हनिया, तो का देखा चाहली। हाँ तो बड़की माई वन्हा समझाई दो, गौदहा मर्द मिला है हमें। वन्हा गौदहू का नाई चाही कि दिन भर में 3 बजी, 4 बजी घर में जाल करी हमार मेहरारू, तनिक भर देख लियल करा हमें। इतना वो तरसावत है, गए नैहरे तो 2 साल नाई अइबे। हम तो सुने रहन भौजी, तू अपने नैहरमा अपने माई वाई से कहत रहू, साल भर दिन ना धर्यो हमार, तहाँ अब जाए जाए करे लाग्यो। तो देवरू जहाँ बैठा हो, चुपाई मार के बैठा रहो, हमरे रिसिया लाग है। हे बड़की माई, कहो तहार गोड़वा धइली दादा, चली जाती हम बरवा धोई ली तो शैम्पूलवा लइका। अरे दुल्हन चिल्लाओ ना दादा, जाइत है। ई केकर दूध हुए दुल्हन तहार? ये बात बढ़ाओ बड़की माई। हाँ, हमरे दूध हुए, पीबू? नहीं बच्चा, तहार दूधवा हम का करे पी? नाही, हम देखे है यह घर में जे पूछे कि ये दुल्हन दूधवा तहार हुए, तेका जान लो कि तेकर पिए का मन है। ऐसे दतुला बुआ सुहागे रात के दिन दुई गिलास दूध हमार पी लिए रही। दूधवे पी लिए रही दतुला बहिनी, आज जाना गए। पूरा दुल्हनिया सुहाग रतवा के दूधवा का करे वन्हा दई दिए रही। अच्छा बड़की माई, तब तू अब जब हमसे भेटाए भवो तो अब चली जाओ, बाद में हम तुम्हें बताइबा, हम बहुत जल्दी आन हई। भाग चल बड़की माई, भाग चल, भाग चल। अरे बाऊ, तहूँ भाग चल। चलो। भागे तो सब है। जाई दादा, शैम्पू लइका बार धोई, अपने दुल्हा से भेटाई। ए देवरा, देवरा रे, खटियावा ला बिछाई दे, जाई थे बरवा धोवा हम। जाई हम धोई बरवा, कहे है तो धरबे करी खटियावा देवरा। लाओ अच्छा एक दाई और बोलाई ली। देवरा, खटियावा धई दिहे रे देवरा। हाँ, अब यहीं से सुन पूरी बात कि हमार बात चलावेली भौजी कि नाई भैया। हे दुल्हा, अच्छा मेहरारून का कुछ खाक मन कहा तो लड़का रहत है। बाऊ नाई जानी थी तो बड़की माई वाई से पूछे के परी। वो देखो बाऊ, ये तो आपन बात चलावत ही। भागो भला भनी आए तो बौरा, काकर बड़की माई वाई से पूछबो। ई लागे गोहार लगइबो, अभी हमें आए 7 रोज भा है। तू ही तो कहा थी। अरे हम यह नाते कहन है कि जब हम कहेनी कि हे बड़की माई, हमार पाकल अम्हार खाए के मन कहा था, तो वही दत खोपड़वा तहार भाईवा, हमार देवरा बैठ के खाना खात रहा, तो कहा था भौजी, हम तो चाचा बने वाला है। जाओ गौ दहऊ मर्दू, हमार तुमसे होशियार तो देवरा है। तब्बो तो अपने बहिनी बियाह हमसे नाई करवावत हियो। ए सुनो हो, हम शैम्पुलवा लगाई के बरवा खोले हई, नीक लागी था। अब और का, बरवा तू खोले रहत हियो ना, तो एकदम मह से काली माई, अरे वो हीरोइन लागैलियो। यह देखो बात बदलो, काली माई कहत रहो ना? नाई काली माई नाई, मुँह से निकरी है खाली वह। अरे तनी तू बात ना बदलो हो, तू हमें सीधे काली माई कहत रहो, बात दो दत हो। ओ देखो, इतनी सुंदर तू गोल के, एकदम मह से गोल तहार चेहरा है, इतना खूबसूरत आँख है, बाल खूबसूरत है। हो देखो, हम तुहा भला काली माई कहत? हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर। ई कौन गाना गा दियो, सल्लाह गाना? ए बाऊ, इनके लोग आपन बात बतुआत है, हमार नाई। भौजैया भुलाए गा हमार बतिया। फिल्मी गाना हुआ, फिल्मी। ए सुनत हो, एक रोज हम्मा करती ढंढिसनर लइ आओ बरवा में पोते वाला, और आई गए। जानत हो ढंढिसरवा जब बरवा में लगा ली था तो बरवा चिबिद जात है, नाहीं तो खड़ा रहा था हमार। देखा, जब लड़किया देखा हम्मा गए रहे देखवैया वा हमार होता रहा, तो हम ढंढिसनर नाई लगाए रहन, तब बरवा कहूँ कहूँ खड़ा नाई रहा। कंडीशनर। अरे, उ है मने। ए भाई, ओना अपना चली चलो खरीद लिहा साथे हमरे। अरे, हमार दुल्हा बहुत नीक, अपने सथवा लिहे चलते तब त औरो कुछ खरीद लीत। हमार बात नाई बतुआ थी, अब कब्बो खटिया नाई धरत, चाहे केतनो कही है। सुनत हो, आज सपना देखेन है, जानत हो का देखेन है? देखेन है कि तू बाहरे ऐसे जात हो, तो कुछ दाल में काला वाला सपना देख लिहन है भला भाई। भाई, उहे कुल तोहरे मना मा रहत हो तो सक्काए लागत हियो। दाल में काला वाला सपना कानी का देखत ही। ए, झुमका झुलनिया दीहा दीहा पाई जनिया वही सौतीनिया कना। दिलवा दीहा ना ये राजा सौतीनिया कना। हे बाऊ, ऐसन है ना, हम घर से कहूँ अब बहरे निकरबे नहीं करब। अब हम घर ही में तोहरे सामने ऐसे बैठा रहा करब। बकिर तो हम्मे ई कुल गाना गाय के ना सुनाओ तू। भागो भला भाई, हमरे अमल लाग ग गावे का है, तो यही सपनमा के ऊपर होसाई गन तभी गनवा गाय दिहन है। ऐसन कौनो बात नाई है रजऊ। हे पतली मोरी कमरिया, होय होय, हे पतली मोरी कमरिया, जैसे लचके है अमवा की डार। हमहू तो तुहे राजा कहा करी। अरे तो घर ही में सबके समनवा कैसे कहबू? ये तो सारे भाईवा हमार, हमार नाव बाऊ एन्हन लेते नहीं है। जानत हो रजऊ? ना कहो यार, आदत पड़ जाई तहार, ऐसे सबके समनवा कहे लगबू। नाही, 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 सबके समनवा नाई कहब, मानो ई आड़े कहा करब। हाँ, आड़े कहा करो। वह तो कही था कि जब दोनों जने इकट्ठा हुआ तो तुहे रजऊ कह दिया करब। सुनत हो रजऊ, अब तू कहो हाँ। हाँ। ये तो सारे। अरे तहार जौन भाईवा है दत खोपड़वा, उ कहत है कि अपने बहिने से हमार बियाह कराई दियो। खनवे नहीं खात रे, जियरा टटका रहे भला भाईवा हमरे। वो देखो दत खोपड़वा कहत ही, ना जान पड़े बड़ी सुंदर आही। कहाई दो सारे के बियाह हुआ ना कराओ यह घर मा, हमरे दोनों जने के यह दबदबा है, तहार बहिनिया आ जाई तो ओकर दुलार ज्यादा हो जाई। ओ देखो, ई सार भाई हो कि दुश्मन? अबही नाई अपने बहिनी के बियाह करवाई दे घर मा, बौरही नाई है, अबही अपना मौज करब। वनके बियाह कराई दिया घर मा कि जौने वह आवे यह दामाद कही थे, बादाम का दूध पिए, हमार हिस्सा आधा हो जाई। वह तो कही था भी तहार दुलार ज्यादा है, तब कम हो जाई तहार दुलारवा। हाँ, एक गिलास भर के बादाम का दूध पाई थे पिए का, तहाँ आधा गिलास मिले लागी। औ ये नन्ना आई कर हमार बियाह हाली। हे सजनऊ सुनत हो? काऊ कै नाव धरैबू, अबही रजऊ कहू अब सजनऊ। तू ना एको नाव हमार धरावत हो तो का करी? जानत हो पियऊ? अब पियऊ? तब का करी, रिस लागत हो, तू तो हमार ना एको नाव धरावत हो। हम इहे सोचत रहन कि जब बियाह के अपने ससुरे जाबे तो हमार दुल्हा कौनो नीक के नाव हमार धराई दिहे, उहे लले बोलइहे, कोयली देवी से कौनो औरो नाव हमार होइ जाई। मैं तोहरे नाम अच्छा लागत है। कोयली देवी? अच्छा ठीक है, तब कोयलिए देवी कहा करो। महू का बादाम वाला एक गिलास दूध दिया करो, हंसाई कह शायद दुबराई गई, दोसवे कहा था हमार। दोसवे तहार खाली आग लगावे जानत है, जान परत है कि हम ही अकेले पी ली थे, तुहे नाई पियाई थे, ऐसन कहा था नहीं। कवन कही से कि दुबरान हो? हमार दोसवे और किया है? तो ही बाऊ हम जानी थे तू काहे दुबरान हो, है जौन सपनवा देखेन है। हे पियऊ दुबर भइलई हो, साउतिनिया के चक्कर में पियऊ दुबर भइलई हो। आह, देखो, फिर कहियो ऊट पटांग। झूठा मजाक कइ दी था, जानी था कि कोयली देवी के सिवाय केहू का तू फुटही आँखी से नाई तकबो। आओ चलिए, बहुत घाम लागत है, बार झुराई गा हमार। ऐसन कालीन भौजाई खटिया धराई लीस फुसला खम्मा। ओहो देखो उठ के अब जात ही, हमार बतियो नाई चलाई। तो चला खेला शुरू करी जेलखाना में। चली हो। हे चलावो ना, हे चलावो ना नैनो की बान रे, हे जान ले लोगी जान रे, हे, हे, हे। करऊ।